बहुत जने सवाल पूछा करत है कि भैया, ये कलेश माने तप कहाँ से होइगे? अरे है, अवध मा रहा और अबहियों है, और ऊ कलेश गजब है। वह कलेश के मतलब होत है तपस्या, वह कलेश के मतलब होत है आराधना, प्रार्थना, आग्रह, अनुरोध। मने तू केहू के कलेश करो, मने ओके ध्यान लगाए के ओकरे में रम जाओ और बिल्कुल पूरा अपने आप का सर्वस्व समर्पित कर दो। अब ई दोनों कलेश कैसे चली भाई? तो गोसाई जी एक कलेश के तो लिख चुके, दूसरे कलेश के लिखे। जब नारद कहत हैं ई बतिया, अयोध्या में जब वो जात हैं बालकांड में, तो जोन हिमाचल के पुत्री रही पार्वती, तो उनके ब्याह के बात होत रही है, ई बाय कि चलो भाई शिव जी से इनके ब्याह कीन जाए, लेकिन हिमाचल कुछ बहुत खुश नाय रहे। उन्हें लगत रहा कि पता नहीं चली कैसे होई, का होई, उनके बिटिया राजघराना के, हिमाचल के राजकुमारी, और वह पहाड़ वहाड़ पे रहत हैं, कहूँ पता नहीं कैसे रही, काव करी। तो नारद जी पहुँच गए तबले, और जब वह पूछिन कि भाई काव करी, अब यस यस बात है, बिटिया जिद पकड़े है कि हम बियाह करब तो हम शिव से करब, नहीं न करबे न करब। तो नारद जी उनसे कहिन कि दुराराध्य पय अहहि महेशु, दुराराध्य पय अहहि महेशु, आसुतोष पुनि किए कलेसु। कि दुराराध्य हैं, बड़े मुश्किल से शिव मिलत हैं, महेश जौन हैं, वो बहुत मुश्किल से हाथे आवत हैं, दुराराध्य हैं, लेकिन अगर केहू तपस्या करे, कलेश करे, तो मिल जइहें। और तू प्रसन्न रहो, तू एहमा कोनो चिंता की जरूरत नाय है, ई बिल्कुल ठीक है, उचित है, ब्याह करो। लेकिन गोसाई जी यह कलेश का, वही कलेश कल्मष जौन संस्कृत के रहा, जौन इस कलुष बनाए, कल्मष पाप धोए वाला, पाप नष्ट करे वाला तप, ओका कलेश कहत।